हे भगवान, काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। कैसे हम अपने मटकी का हिया बचाई? हमार मटकी कहत रही कि हे जी, हमार ई पिरात है, वो पिरात है, लेकिन ओकरे बतिया का हम कहियो भरोसा नाई किहन, विश्वास नाई किहन। इहे कहेन कि तू नखड़ा करत हो, नाटक करत हो। अगर आज ओकर बतिया हम मान ले होते नी, तो हमरे मटकी का हिया कुछ ना होत। हे भगवान हो, हम का करी दादा, कैसे अपने मटकी का बचाई? अरे हमार मटका। भगवान न करे कि हमरे मटकी का हिया कुछ होइ जाए, हम अपने मटकी बगैर नाई जी पाइबे। हम मर जाब भगवान, हम नाई जी पाइब ओकरे बगैर। हम ओका बहुत मानित मानित है, कैसे ओकरे बिन हमार जिंदगी बीते? उ तो हम जानित है कि तो हमार जीव जानत है। हे भगवान, तोरे सहारा है भगवान हो। हमें छोड़ के जो जइबू, रिश्ता तोड़ के जो जइबू, सच कहत हई हमर रानी कि तोहरे बिना हम मरे जइबे। घर छोड़ के जो जइबू, रिश्ता तोड़ के जो जइबू, सच कहत हई रानी कि तोहरे बिना हम मरे जइबे। हे सासू अम्मा, सुनियो, कुछ सुनियो। अय हम्मे पहलवे शक रहा कि बड़ी जनी के कुछ कौनो भारी बीमारी है। हम तो यह कहत है सासू अम्मा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी उन्हें यह घर से दूरी कइ दियो, दूरी। नहीं तो ई उनके बीमारी सबका लागी जाए। देखो ई घर के बर्तन भाड़ा बिकाई जाए, घर दुआर बिकाई जाए, जगह जमीन बिकाई जाए, लेकिन बड़की जिज्जी ठिकइहैं नहीं। और हम यहो सुने रहेन कि जे कमजोर रहत है, तेही का बीमारी जल्दी पकड़त है। हमरे सब तो अभी नया हन, नया खून है, हमरे सबका तो कौनो टेंशन नहीं है, लेकिन तू बूढ़ पुरनिया हो, तुही का पहिले पकड़े। तो जितना जल्दी हो सके उतना जल्दी बड़की जिज्जी का यह घर से दूर करो। ई का कहत हे रे पतोहिया? हाँ सासू अम्मा, हम सुने हैं, हम सुने हैं नी कि जे कमजोर रहत है, तेही क पहिले बीमारी पछुआवत है। अई जरे जाए बहिनी, जब से यह घर मा आयन हम, न हमार जान परा जवानी, न जान परा बुढ़ापा, जरत मरत यह घर ई मेर हम बनायन चनायन। अब हमरे दूनो बेटवन के बियाह होइ गए, दुई कौर बना बनावा हमें खाए का बैठ के, तो अब हम मरा नाई चाहित। हे दुलहिन, अब चिंता ना करो, जितना जल्दी हो सकत है उतना जल्दी इन्हें बेमरहो का ना, ये रोगियन को का ना, यह घर से हम दूर करब। हे भगवान, कौनो उपाय बताओ, हम का करी? कैसे अपने मेहररुआ क हिया हम बचाई? अपने मेहररुआ का हम बहुत मोहाइत है, अपने मेहररुआ बिना हम जी नाई पाइब। हे भगवान, बताओ कौनो उपाय, देखाओ हमें रास्ता, कैसे बचाई अपने मटकी का हम? हे अंगनू बेटवा, तबीयत तोहार ठीक है? हे भगवान, हमार अम्मा आइ गई, चुपाई मार ले, नहीं अब सुन ले हैं। हे भगवान, अब हम चुप होइ जाई। हमार अम्मा अपने पतोहिया क हिया बहुत मोहात रही अपने जान से ज्यादा। यह बुढ़ापी जुआ पहली सदमा नाई बर्दाश्त कर पाई है। चुपाई मार लेइत है अब। का बा भैया, काहे बैठा हो, का सोचत हो? हे अम्मा, हमें का भय बा, थकी गए रहे तो उहे बैठ के आराम करी थई। हे बेटवा, तोहार महतारी होई हम, हमसे कौनो बात छुपाओ ना। का बात है भैया, जोन अंदरे अंदरे तू सोचत हो, इतना चिंता टेंशन में रहत हो, बताओ बेटवा। का भय बेटवा, काहे इतना सोचत हो, काहे इतना चिंता टेंशन उदास में हिया हो? का भय बताओ भैया, कौन टेंशन है? कौनो बात हमसे छुपावत हो? आज 4-5 महीने के दिन बीत गए, न खाना खाओ, न पीना, कुछ न कुछ, ऐसे चिंता टेंशन में जब देखो तब तहाँ तू ऐसे बैठा रहत हो। का बात है बताओ बेटवा, काहे इतना परेशान रहत हो? कौनो बात छुपावत हो? झुराई के रहठा है गयो भैया, 4 महीने के दिन बीत गए, कहियो भरी पेट अन्न नाई खायो। बताओ ई। हे अम्मा, हम बतावे वाला नाई रहन तुहे कि तू चिंता करबू, परेशान होबू, लेकिन अब तू पूछती हो तो बताई देत हई हम। हाँ बेटवा, बताओ का भय है? हे अम्मा, हमरे मटकी मेहररुआ के ब्लड कैंसर है, उ लास्ट स्टेज पर है, अब उ बचे नाई, मर जाए अम्मा। अहि रे मोरी मैया, अरे रमवा रे रमवा, अरे ई का कहत है ओ बेटवा? हाँ अम्मा, हम सही कहत हई। हे अम्मा, अब हमार मटकी ना बचे, अब मर जाए अम्मा हमार मटकी। अब हम का करी अम्मा रे हमार रमवा, अब हम का करी? डॉक्टर कहिन है कि एका सेवा बर्दाश्त करो, जवन खाए पिए तवन खवाओ पियाओ। अभी ना बचे रे हमार अम्मा, हम ना जी पाइबे अपने मटकी बिना। हाँ, ई का कहत है ओ बेटवा? हाँ अम्मा, और डॉक्टर इहो कहिन है कि इनके जिंदगी का कौनो भरोसा नाई है, कभी भी कुछ इन्हें होइ सकत है। बस यह जौन ये खाए पिए, जौन इन्हें खवाओ पियो, इनके सेवा बर्दाश्त करो, जौन होइ सके तौन दर दवाई कराओ, और ये बचिहैं नहीं, कब्बो भी कुछ कभी होइ सकत है इन्हें अम्मा। अब नाई बचे हमार मोटकी। अही रे मोरी मैया, अबही तक तो रुपया पैसा बर्तन भाड़ा सारा बिकाई गए, खर्च होई गए। अब ये भिखरिया के बिटिया खरती तो हमार जगह जमीन बिकाई जाए। अब का करी दादा, अब अपने अंगनू के बेटवा कहिया कौनो मेर हम मेलहुआई के कहूँ भेजी देई दिल्ली बम्बई। ओ भिखरिया के बिटिया कहिया ये घर से हम भगाई देई। उनके बाप एक पैसा दहेज नाई देहे है भतार काटो के। अब उनके हम कहाँ से जगह जमीन बेच के दवाई कराई? कौनो मेर इन्हें डोलाई, फिर उन्हें भिखरिया के बिटिया के भगाई है घर से। हे बेटवा, अब का होए दादा? उ 4 महीना से उनके दवाई होत बाए, कुल रुपया पैसा खर्चा होई गए। अक्को मूठा घर मा अनाज और पानी नाई है। तू घर ही रहत हो, कहूँ दिल्ली बम्बई नाई कमाते हो। जौन तोहर छोटका भाई उहे कमात है, उहे भरवाए। अब ओसे घर के नून तेल चले कि मोटका के दर दवाई होए? अब कैसे का होए भैया? हे अम्मा, हमें केहू के रुपया पैसा के जरूरत नाई है। हमार हिस्सा जौन खेत है, दई दे, उहे बेच के हम अपने मेहरारू के दवाई कराई देब। ए बेटवा, ई का कहत हो? हे अम्मा, जीव गए जीव ना आए, जगह जमीन रुपया पैसा तो बहुत आए, लेकिन एक बार हमार मटकी चली जाए तो वापस नाई आए। देखती हो बहिनी, जौने चीज के हमें डेरी रहा, वही चीज भय, वही चीज पहियर आए बड़े जने कि हमार खेत दई दे हिस्सा हैसियत, वही बेच के अपने मेहरारू के दवाई कराइब हम। ए बेटवा, इहे जगह जमीन बनावत बनावत हमरे सबके ई उमर बीति गए, न जान परा जवानी, न जान परा बुढ़ापा। और तू जगह जमीन बेचबो? जगह जमीन न बेचो बेटवा। ए अम्मा, करी तो का करी? केका खातिर जगह जमीन लेके राखब, जब हमार मेहररुए न राखे? और महतारी बाप तो अपने परिवार खातिर तो राखत है। जब तोहार लड़के बच्चे नहीं खुश रहिहैं, तो का करबू जगह जमीन राखी के? ए बेटवा, कहूँ जाए के चार पैसा कमाए धमाई के अपने मेहरारू के दवाई करवाओ, जगह जमीन न बेचो बेटवा। अबही तो तोहरे मेहरारू के तबीयत खराब बा, वही के ऊपर संकट बा। अगर जगह जमीन बेच देबो ई, तो तोहरे महतरिया के ऊपर संकट आई जाए, अपने महतरिया से हाथ धोए देबो। ठीक है अम्मा, जवन कहबो तवन करब हम। हमें तो भगवान वैसे दुख देहे हैं, अपने मटकी का बोझा तो हम संभाल लेबे, ओका तो भगवान बलाई लेते, लेकिन तोहरा दुख हम नाई संभाल पाइब अम्मा। तू रहो, तुहे कुछ न हुए। तो एक बात कही, मनबा बेटवा हमार? काहे न मानब अम्मा? ए बेटवा, लई जा मटकी का ओकरे नैहरे छोड़ि आओ। ई का कहत हो अम्मा? अबही तक तो हमार मटकी नीक रही तो सबका करिस खवाइस, वो बीमार होई गए तो का लई जाई ओकरे नैहरे छोड़ि आई? यस तो ना होए अम्मा हमसे। यस काहे कहत हो बड़े जने? अभी बड़की जिज्जी का तो महतारी बाप जिंदा है, वनही का तो बिटिया हुए, तो वनहु सबका मौका दियो सेवा करे का। हाँ बेटवा, कल्हिया हम समधिन से बात किहन है, तो समधिन रोत रही। हमरे सबका इतना ममता है, हमरे सबके घरे आए हैं भैया, तो वह तो 9 महीना अपने पेटे में राखे रही, पाल पोस के बड़ी कई के इतना बड़ा बियाह कई के पठई, वन्हे कितना दुख है। पठई दियो बेटवा, वनहु सबका मौका दे दियो अपनी बिटिया के सेवा करे का। हे बेटवा, पठाई दियो दुलहिन का। हे अम्मा, हम ना रह पाइब ओकरे बिना, कैसे हम पठाई देई? ए बेटवा, मान जा हमार बात, अपने दिल पर पत्थर धई दियो, वनहु कहिया मौका दे दियो अपने बिटिया के सेवा करे कहिया, 16-12 आना खर्च कई के अपना फर्ज अदा कई दिए बेटवा। ठीक है अम्मा, जैसे तू कहत हो वैसे हम करब। चलो तैयार कई दियो, लई जाई छोड़ी आई। ए बेटवा, अबही ना लई जाओ तो। फिर कब लई जाई अम्मा? ए बेटवा, अबही तो दुलहिन के रहते कहूँ देश परदेश निकरी जाओ, फिर ओकरे बाद में ये दुलहिन चली जइहैं। अगर दुलहिन तोहरे सामने जइहैं ई, तो तू उनके बगैर ना रह पइबो, तोहर पेट खुरचे। अपन चला जाबो उनके रहते दिल्ली बम्बई कमाबो, तो पैसा कौड़ी कमाबो, अपने ससुररिया लगाए देबो, वहीं उनके सब दर दवाई करिहैं बेटवा। ठीक है अम्मा, जाइत है यही लागे हम मटकी से कहित है कि तोहरे दवाई खातिर जाइत है हम पैसा कमाए, और जब अम्मा पठइहैं तब तू अपने नैहरे चली जाए मलकिन। हे दुलहिन, जा हमरे बेटवा खातिर पूड़ी उड़ी बनाई के बांध दे और आही खातिर। ठीक है सासू अम्मा, जात है। अरे राम हो, ए जी, हे जी, अरे राम हो, बहुत पिरात बे देहिया भर, अब बचब नाई। हे जी, सुनत हो? का हुए मलकिन? ए जी, हमार जियरा बहुत घबरात बा, जान परत बा हम बचब नाई। ले चलते डॉक्टर कहिया दिखा देते हो हमें दादा। कैसे लेके चली तुहे दिखाई देई? अक्को रुपया नहीं रह गया बा कि तुहे ले चली दिखाई देई। 4-5 महीने के दिन बीत गए, जौन कुछ पैसा कौड़ी रहा, सब तोहरे दवाई में खर्चा होई गए। और 1 रुपया तक हमरे लगे नहीं बचा है कि जहर लइके खाए लेई। बताओ, कैसे तुहे लइ चली देखाए देई हम? ए जी, रहै दो, ऐसे काहे कहिया, ई मेर ना बोलो, ऐसे कौनो मेर हम जी लेब। का जनी का अचानक हम्मे होई गे, कुछ पते नहीं चलत है कि का भय बाय हम्मे। हमार चेहरा बहुत घबरात है कि अब हम बचब नाई, हम्मे लागत है ऐसे। हे मलकिन, अपने नैहरे जावा चाहत हो? हे जी, हम नाई जावा चाहित नैहरे। इतना जोर हमार तबीयत खराब बा, हम अपने नैहरे जाब तो हमार बाप महतारी देखी के हमें जीते जी मर जइहैं। और जानत हो जी कि हमार बाप महतारी बहुत गरीब बा, उनके पैसा कौड़ी बाय नहीं, कहाँ से हमार दर्द दवाई करइहैं? और भाई भौजाई के हम बोझ नाई बना चाहित। चाहे सुख हुए चाहे दुख हुए, यही घर मा काट के यही घर मा रहब। ठीक होइ जाब तो ठीक है जी, मर जाब तो ठीक है, लेकिन हम नैहरे नाई जाब जी। ए जी, विदाई हुए के समय पहियर हमार महतारी बाप का कहे रहे पता है? कहे रहे, हे बिटिया, नैहरे से बिटिया के डोली जात है और ससुरे से अर्थी। तब हम बीमार हई, हम नैहरे नाई जाब। जवन हुए क होए तवन हम्मे होए, भगवान का लिए क होए तो हम्मे लइ लिहैं, छोड़े क होए तो छोड़ दिहैं। सुनित है मानो कि तहार महतारी फोन किहे रही, बलाए रही तुहे। हाँ जी, कहे रही हमार महतारी फोन, कहत रही बिटिया चली आओ, तो हम कहन नाई माई, हमार तबीयत बहुत खराब बा, हम आए ना पाइब। तो कही कौनो बात नाई बा बच्ची। तो उहै हमार माई सुने रही, तो कहत रही पठाई दियो, चली जाए नैहरवा, लेकिन रहै दो, कौनो जरूरी नाई बा, यहीं रहो। अब हम अपने माई से कह दिए कि उ नाई जाए माई, वका यहीं रहै दियो। और हे मलकिन, रुपया पैसा को नाई बा, हम परदेस जावा चाहित है, तोहरे दर्द दवाई खातिर रुपया पैसा कमाए। हे जी, का जाबो परदेस कमाए? तबीयत हमारी ठीक नाई है, हमरे जिंदगी के कौनो भरोसा नाई है, कई दिन रही, कई दिन ना रही। तो कम से कम जे दिन जी, ते दिन तो हमरे अखिया के समनवा रहो। का करे जाबो परदेस कमाए जी? नाही मलकिन, तुहे कुछ ना होए दियब हम। यही मारे तो जाइत है हम कमाब पैसा, अउर हुआँ से कमाई के पैसा हम लगाइब, जोने हमार भाई, हमार महतारी तहार दवैया कराए दिए मलकिन, तू ठिकाई जाओ। हम बचब ना, काहे हमें छोड़ के जात हो यह हाल महिया? ऐसा ना कहा यार, तुहे कुछ नहीं हुए, तोहरे दवैया खातिर तो हम कमाई जाइत हई, वैसे कमाई कमाई हम पैसा लगइबे, तोहर दवैया कराए देहैं और दुइये महीना महिया हम चला आइब वहीं से। ठीक है तब जाओ, लेकिन जल्दी चला आयो 2 महीना मा, ज्यादा दिन ना रुक्यो। हाँ मलकिन, तोहरे बगैर हम नाहीं रह पाइब, जल्दिए चला आइब हम। 25 दिन होइ गए हमरे बेटो गए, 5 दिन और बीत जाए, फिर तनख्वाह पठवें। हे सासू अम्मा, हमार तबीयतिया ठीक नाई बा, हमार जेरा बहुत घबरात बा, हमार दवाइया खतम होइ गए बा, मंगाए दे सासू अम्मा। कहाँ से तहार दवाई कराए दी मोटका? अक्को पैसा हमरे लगे नाई बा, सब कुछ तो बिकाए गए तोरे दवाई महिया, कंगाली होइ गए मोटका। का भा सासू अम्मा, काहे चिल्लाती हो? कहती हैं कि हमार दवाई कराए दियो, हमार तबीयत खराब बाटे। कहाँ से इनके माई के दवाई कराए देई हम? इन्हीं माई खाती हमार बेटवा घर छोड़ के गए है परदेस कमाए। अक्को पैसा नाई बा, कहाँ से दवाई कराए दी मोटका? अपन करियज की टेंग गुर्दा बेच के। हे अम्मा, काहे ताना मारत हो? ना कराओ हमार दवैया, कम से कम मर तो जाई, लेकिन ना मारो ताना अम्मा। अरे मरी ना जाती हूँ मोटका हथी हो, खोपड़ी पर के बोझ भय हो, रात दिन कहरती है, वराई जाओ, छुट्टी मिल जाए, सुख शांति से चैन से रही। मोटका हथी हो, उछिंद होई जाओ, तुहे चटका माई उठाए ले जाए, लेकिन मरबो न करबो तू, हमार पिंडो नहीं छोड़बो तू हथी हो। ए बड़ी जनी, बड़कऊ के वजह से तुहे केउ बोलत नाई रहा, अब बड़े जने चला गए तो सबके खोपड़ी पर के बोझ भय है। सब चाहत है कि तू मर जाओ, वराई जाओ, घर हमार खाली कर दियो, रोगियन का। ई का कहत है छोटका? हाँ, हाँ, हम ठीक कहित हई। का जनी कहाँ के कुलच्छनी बैठी रहू। जितना हमार मर्द कमात है, सारा इन्हीं के दवाई महिया चली गए। मरियो नहीं जाती, वराई जाए नहीं, हमार घरे द्वार छोड़ के कहूँ भाग जाए, रोगियन को। हे छोटका, इहे तोहरे सब जनी चाहत हो कि हम चली जाई? हाँ, हाँ, हमरे सब इहे चाहित है, तू हमार घर छोड़ के डोली जाओ हथिया। ठीक है अम्मा, तोहरे सब जनी चाहत हो घर छोड़ के चली जाई, तो ई घर छोड़ के हम चली जाब, लेकिन हमरे अंगनू जी से ई ना कहियो अम्मा, वह हम्मे बहुत मोहात है, अपने जियरा से ज्यादा मोहात है, और ई सुनि के वही सदमा नाई बर्दाश्त कर पइहैं, जीते जी मर जइहैं अम्मा, हम चली जाइत हई। हाँ मोटका, यही के मारे तुहसे हम आपन बेटवा दूर किहन है कि तुहसे रोगही से दूर होइ जाए। ठीक है अम्मा, हम चले जाइत है। हे अम्मा, गई, चलो देखा जाए जात ही कि नाही। जइहें कैसे ना, न जइहें तो धक्का मारि के उन्हें घर से निकारब। का जानी कहाँ से रोगही बेसही आइ के हमरे घर मा बैठ गई। ए सासू अम्मा, जाइत ही तहार घर छोड़ि के, अगर हमसे कौनो भूल चूक भय होए, कौनो गलती भय होए तो हमें माफ कइ दियो। ऐ जातिउ रगहो तू, जब से तू बीमार भयू, तब से मारिउ कंगाल कइ दिहू हमरे घर भरे का तू। सही कहत हिउ अम्मा तू, जब से बीमार भई तब से कंगाल कइ दी हमरो मर्दे का ये। अच्छा अब जाइत ही छोटका, अब ना कंगाल होबू, जौन तोहरे बड़े जने कमइहें ई, तवन दिहें, तौन आपन बराबर कइ लिहो। हाँ, हाँ, मोटका जाव अब तू, तहर सकल नाई देखा चाहित हम। जात ही सासू अम्मा, अब कब्बो लौट के नाई आइब। नैहरे तो जाए नाई सकित, हमार बाप महतारी बहुत गरीब है, कहूँ बूड़ धस मरि जाब, लेकिन अब नाई लौट के आइब सासू अम्मा। ए भौजी, कहाँ जाती हो? भले हो बच्ची? हम भले हन, तू भले हो भौजी? हमहू भले हन। आओ बच्ची, घरा में बैठो, पानी पत्ता पियो। हे अम्मा, तहार पानी पत्ता हम्मे नाई चाही। ई का कहत हिउ बिटिया? हाँ, हाँ, सही शक निकरा। हमार भैया हमसे फोन कई के कहिन कि जा बच्ची, अपने भौजी का हाल चाल ले लियो। अच्छा भई कि हम टाइम से चली आएन, देर नाई किहन। हे भौजी, जब तक तू यह घर मा नीक रहू, तब तक सबका सैतिउ, माजिउ, बनैउ, काटिउ, निरायु, देवर देवरान सब तुहे चाहिस। आज तहार तबीयत खराब होई गए, तो भैया कहिया हमार महतारी चाल चल गए परदेस पठै दिही और तुहे घर से निकारत ही। तहार केउ नहीं साथी है भौजी, चलो हमरे घरे, हम तहार दर दवाई कराइब। चलो यही लागे, यह घर मा तुहे बनाई रहे क है।